पता नाहीं कहाँ बुढ़िया कुल सामान धइ देती, कुछ मिलत उलत नाहीं बा। कब से हेरत बा, ना तेल शीशी देखात नाहीं बा। देखा यहाँ चौरो नाहीं देखात बा। अब का करी हम, ई बुढ़िया न जनी कहाँ कुल उठा धइ दिया थी, हालांकि पतवाह लोग ना पावे। या बूढ़ा, बूढ़ा हो, हियाँ आओ। का हुआ मोटकी, कब से तुहाँ बहिरा अगुवरित बा? आय, कै बजे तलवान होई, कै बजे होई? तोहार काम नाई सही करत। अरे अम्मा, वही खातिर तो हमहू बलायन है। हाँ, नहीं तो न चौरे मिलत बा, न तेलवे मिलत बा, न का ना है, दलिये मिलत बा कि खिचड़िया मिला के लेके आए ढकिया मामा, कौनो चीज मिलत नाई बा। कहाँ कुल धइ दिया थी उठाए कर? जा मोटकनो, घर के मलकिन पुरखिन बने तोहरे है बेकार। हाँ, जब तू एतना नाई कह सकत आऊ, अई डेहरिया कुल धरा बा, लइके आओ। हम जाई तनका गउँवा मइहाँ जनाए आई कि का नाम रे तेल परत बा, आ तू कुल बहिरे व्यवस्था कइके लइके बैठो जल्दी से ती। देखियो भैया, सगरो सामान बूढ़ा अपना धरत ही, आ इल्जाम हमरे ऊपर लगावत ही, मलकिन पुरखिन हम्मे बनावत ही। कौनो चीज हुआ थे नाप जोखी के मिलत है, आ ओकरे बाद मइहाँ हम्मे कहती तोहरे मलकिन पुरखिन बने बेकार है। जा बूढ़ा, जा, जा, नाई कावा जल्दी से थी। हाँ, कुल का जनाई दियो। अब वही लड़की देखी नहीं हुई है, तनी मनन का बलाई दियो, कह दी तार मोटका जीजी बलाई है। अरे फुलेसर के माई, ए फुलेसर के माई। अरे का हुआ हो झिनकना बहिनी? अरे हमरे दुआरे कैसे दस्तक दे दियो? अच्छा, अच्छा, अब समझन। आ तोरे तेलवान है, हाँ, हाँ, हाँ। हाँ दीदी, आ तेलवनिया बा। बियाह शादी के दिन बा, बड़ा काम बा, बड़ा काम बा। भिरई भतरा लाग रहत है। यहाँ से बाहर, यहाँ से बाहर दौड़ही के रहत है। दीदी, जाई त बाटे ना, पूरे गउँवा में जनाई दी। आ जल्दी से आवा, हमरे तेलवनिया हुए जात बाटे। अरे ठीक बा, तू चला, हम आवत है। अरे ललका दखिनहा, जल्दी चला हमरे घरा। आज हमरे तेल परत बा, मोटकी बलाइस बा, चला जल्दी से। चला अम्मा, चला, हम आवत है। या बनवारी माई, अब चलती जल्दी तनिका रसमवा करो बहिनी, खिचड़िया मिलावा। धोतिया नाई लाई बहिनी तेलवनिया करे का। आ जाओ दादा, धोतिया तो जा ले आओ। हरिया दीदी, धोतिया त भुलाइए गयन। या दखिनैया, तनिका जा धोतिया ले आओ तो। अही बसको धरा है, बसको पे जल्दी लेके आओ। या बूढ़ा ले आई है हुए ना? हाँ, हाँ, पतोहिया ये है हुए ला। अब चला बनवारी माई, देर ना करो, खिचड़ी मिलाओ सास पतोहा मिलके। या मोटका पतोहा, हाली हाली मिलाओ दोनों जनी, हमरे गीत गौने शुरू करी थे। या अम्मा, हमरे मिलावे लागे हम खिचड़िया, तनिका गनमा गावा ही। तुअर खिचड़िया मुअर खिचड़िया यक्कै मा मिलाव रे, तुअर दादा मुअर बुआ यक्कै मा सुताव रे। तुअर खिचड़िया मुअर खिचड़िया यक्कै मा मिलाव रे, तुअर दादा मुअर बुआ यक्कै मा सुताव रे। तुअर खिचड़िया मुअर खिचड़िया यक्कै मा मिलाव रे, आ झिनकुआ का बप्पा का बसंता बहिनी की यक्कै मा सुताव रे। का हो भौजी, हमा गरियावत हऊ, हाँ नहीं? अरे बहिनी, त बियाह शादी के माहौल, अब तू रोजे गरियाई जाबो। आओ घर के देवते आओ, बाहर के देवते सभे आओ, काज सफल मोर आज बनाओ, आओ घर के देवते आओ। या माठू बिहौती गाई दिया, ई बियाह बारात बिहौती गीत ना गावा त सुनसान लागी। मने होला पतोहा काहे ना गाई? अरे कढ़ावत आई। अरे पतोहिया, मझली रे, आपकी तब पुराए। अरे बूढ़ा मारा शुरू करबू पहलवा कि पहलवा हम पुराई दिया। लाई के बारतिया चले हैं राजा दशरथ, 36 बजाना बजाइयो। लाई के बारतिया चले हैं राजा दशरथ, 36 बजाना बजाई हो। बीच महलिया में नाचै नचनिया, धन दशरथ भाग तोहार हो। हर बीच महलिया में नाचै नचनिया, धन दशरथ भाग तोहार हो। जाई के बरतिया जनकपुर पहुँची, गलियन मा धूम मचाई हो। जाई के बरतिया जनकपुर पहुँची, गलियन मा धूम मचाई हो। राम लखन पूछै दुई रे भैया, केही बाटै जनक दुआर हो। राम लखन पूछै दुई रे भैया, केही बाटै जनक दुआर हो। अरे मझिला छोटका, अब का ना है, खिचड़िया मिलाए भवा गए, तनिका तेलवा लवा धई दियो अम्मा मुड़वा पे। आ बहिनी लोग बैठी हैं, इनके मुड़वा तेलवा धई दे, सेनुरा। छुआई दियो खाली, हाँ, हमरे ज्यादा ना लगाई। हलाओ पतोह, हमरे धरा गचकाए के, हमरे धरा, हमार त मुड़वा पिरात बा, फिर हम तेल बीड़ी तब ना लई जा। हैया बूढ़ा, तोहरे तो धई दियब, धई दियब ऐसा ना कि तू दबाई जाओ। लाओ अम्मा, सेनुरा लगाई दी। अरे भतार काटो, मने पूछ के लगइबो? ई त सुबह के काम हुए, आ ई त बिना कहे धरे लगावे के चाही, आ तू बुजरो पूछती हो। अरे अम्मा, कहा ला थोड़े पूछ ली, ताकि कौनो गलती ना हुए। और तू भतार काटो ना, शुरुए में मजा कही है, त ऐसे रहब।